सुग्गा उड़। सुग्गा उड़। मैना उड़। मैना उड़। तोता उड़। तोता उड़। चिरई उड़। चिरई उड़। पेड़की उड़। पेड़की उड़। जहाज उड़। जहाज उड़। मनई उड़। मनई ना उड़े, चला। कौआ उड़। कौआ उड़। बकुला उड़। बकुला उड़। जहाज उड़। जहाज उड़। हाथी उड़। अब वो कहाँ शुरू करी? मुरैला उड़। मुरैला उड़। मुर्गा उड़। मुर्गा उड़। और कबूतर उड़। कबूतर उड़। लल्लू के मेहरारू उड़। रोपा हाथ। काहे का? हाथ रोपा काहे का? कहाँ मेहरारू तो उड़त है? अरे, तार दिमाग खराब है का? ऐसे तो मेहरारू हवा में उड़त है। ए, बेईमानी करते हो, जब मार खाए के आवत तो। कौन बेईमानी? तब तो उड़ाए हम, नहीं तो पागल ही का उड़ाए दिए थे। ए, देखा, बेईमानी का शुरू कर देहेन। रोपा हाथ पहले। हाथ नहीं यार, वहाँ मेहरारू हवा में उड़त बतावत है। अब एक दिन अपनो कहत रहा है। इधर तो अरे तो यार, वो सूरत यहाँ यार की बतावत है। हाँ, तो ऐसे न भाई। मैं तोरे साथे खेले ना रहत। तू सब जने बैठा है यहाँ खेले, गेहूं बाल बिने का ओकर ना बिन सकत है चल के। का लखत है? का कहत है? खेते में चला, गेहूं बाल बिने का है। ई घमो में? काहे बिना सुबेरो ना जाते? 8 बजे सब जने सो के उठबे त घाम ना होइ जाए। एक काम कर, चला बिनो, हम आवत ही। चला सब। चला, हम आवत ही। अरे तू सब चला, हम आवत ही, तुरंत पहुँचत ही। सब केउ चला जल्दी बिना, ओमा मंजुआ के बारात है, बारात टिके बा ना, सारा बलिया कचर देइहे ना, बेकार होइ जाए सब। तो रात में हम गेहूं बन जाए ना। तो गेहूं जाके बिनबे फिर? पिसा उठो हम सीधा। चला बिना, हम आवत ही, पानी लेके आओ 1 घंटा बाद। हाँ? मंजू के बारात आए, वही में टिके बरतिया का? और का? चला जल्दी, बाल बिनावा ओका। चलो। चला, हम पानी लेके आओ तो 1 घंटा बाद। अरे तू चलबे यार, बताई। तनी हिसाब लिखे के रहा तो तनी हिसाबो न लिखे देवे थोड़ के। ना है, तू चला फिर, हम ना जाब अकेल। तू चला, हम तुरंत है आवत ही, चला। तू चला, हम तुरंत उठत ही, देखा। बस तू चला, हे अगो अगो हमहू आवत है की। लढ़ा पेर के आए हैं, हम अटक के मरी, ऐसे हुआ है। ए लौंडे, सत्यमो, अरे, कवा सुगनाती, उठ पहले। ए, साले, मारा है भीषण गोदा, साले, तोका ठेल दे हम कहते। का बाटे? ई बताओ, हमार इज्जत यहाँ है या नहीं? आहे तो हइये। का बा इज्जत? साले लाते ठेल दे, बताओ ता, आहे इज्जत। उंघाई लाग रहा है, बताओ ता, नींद लाग रही, तू जनात थोड़ी है कुछ। अच्छा, जनात नहीं के बैठा था, के जगावता है? पहले बताओ। हाँ। का रिजल्ट निकला है? हाँ, निकला। हमका नीक बेकार तय बताए कुछ। 70% पास हाँ। का साले, तोहरे विषय में पूछा था, दूसरे से ना मतलब है हमका। हम 30% वाले में ही। 30%? हाँ। एक मतलब फेल हो गया? हाँ, फेल हो गए। का ससुर नाती बतावा, इतना दिन पढ़े का करे? का करे है? अब फेल हो गए तो का हुआ, हम जानते रहे फेल हो जाबे। हम इतना भरोसा कह रहे कम से कम पास हो जाबे। आए? तो 30% अब की बना है। अच्छा। तो 30% अगले साल ये बना लेबे, हो ये 60%, 2 साल में पास हो जाबे। का मतलब इस तरह पढ़बे तू? और का, सोचा सब एक्के साल में पास होते हैं, हम 2 साल में पास होबे, हमरे पास अनुभव रहे। अनुभव करत यह है। हुल दे मुहना में से हथवा पूरा हम। तोहार पैसा बच गया 1 साल के। हमसे पैसा से ना मतलब है। अखिलेश रमेश के देखा था, ना। काम हो चाहे जोन कुछ हो, दोनों भाई मिल बटुर कर लेते हैं। आ तोका सब ना इतना छोड़ दे कि आराम से पढ़ा लिखा, जो ना आगे बढ़ा। गेहुआ के कटवाई से, मतलब कैसी कटवाया है हमहीं से तो? हम है अटक के मरित। तू करा था, तू करा, समझे, हमसे काहे करवावत है फिर? जा सरू नाते अपने मन कर रहा तू, तू हमसे जबान लड़ावती है ना, जबान लड़ावती है। ई रहा, भाड़ में जा तू अब। पैसवा? हम गाड़ी कितना पैसा रे? भाड़ में जा, तो किराया भाड़ा न लागे। भाड़ में जाए के मतलब कहाँ सरगाई गया तू? अब देखा, गलत करता, बता दो, दो दो जगह कहाँ जा, भाड़ में जाओ, सरगे जाबे, दोनों जगह। जा सारे, खींची तोरे भैया, हमसे फालतू जबान जिन लड़ाए तैं। जल्दी जल्दी बीन ले बाल। बीनत तो है जल्दी जल्दी बाल, बीनत तो है। अगर हम पीटे उठब ना, एको गेहूं देब ना, बता देती, हम आपे अलग बेचब। नाही, बेच ले, हाँ, पैसवा लइ जाए के ना मेहरारू के शॉपिंग कराए दे उही के। तू ही बरे बीनती है का बाल? हमरा दो ठी लड़िका हाँ, बीनत ही, बेच के मलाई खाए बिना उनका। हाँ, तो हम आपे बेचत है, अब पैसा ले ले, खर्चा बर्चा 2-3 दिन चले। नहीं, ठीक है, उससे ज्यादा का कह सकत है। कहेन चला आवत ही, वो आवत है, हम बतावा घाम में इतना हम सब बाल बीनी। अरे हम तो बीनत ही, बरबरात हा जौन। अरे वो बीनते तो जल्दी ना होइ जाता और। तो मेहरारू घरे बैठी है, मामन सेधू घरे बैठा है बस। अच्छा। मामी जितना खवाउतू ना, उससे ज्यादा खटाए लेती है हमका। का करी भैया, तनिक बिनाए लई, हमहू अकेले परेशान होइ जाई थे। ई बिना हमके सबके चलबे सहराई जाए। इही में बोए दिहे, पियरत बाल टूटबे करे ढेर। हाँ, पियरवे से बाल टूटिन, यहाँ बतावत ह कि। ओहो, आइए हुआँ खड़ा है नेता बना तू। का भा? मतलब बिनवा ना सकता, पीछे पीछे घूमत है। अरे खेत देखत है, ऊँच खाल कहाँ का लेवलर करावे के है यार अपने। काहे का? पानी कम चढ़त है ना। आवत है कबो सींचे तू? तू आवत है सींचे का? तब के सींचत है? हम ना सींचे का? आए है तो उहो ना पानी ले चली पिए बरे, गटई सुखाना है। अरे यार, उनके के में यार खूब आम फड़ा है मलदहवा यार। केकरे के? बहुत खाए मजा आई ये मलदहवा यार। केकरे के में फरा है? शंकर के में। अच्छा, बाल बिना दुनिया कहानी न बतावा चला। देखा, आमे का नाम ले, देखा, मुँह में पानी आई होई, देखा। ना, हमरे पानी ना आया है। ले बिना, अब हम जाते ही घरे। अरे बिना तू बाल जाना हुआ है, अब बाल चली हम बिनी। नहीं, टोपा लगाए तो घूमत कहे तो चला आवत ही। हाँ, तो कहे तो चला आवत ही, आए तो। मतलब बिनबे ना? हाँ। तो हम आओ ना बिनब, जाए दे, पड़ा रहे खेते में इसे। अरे बिन ले यार, बाल घरे क्या कर पीट देवे, कम से कुछ ना तो हम जानते 8-10 किलो गेहूं निकले। निकले तो हइये का, पूरा खेत में बिन उठे तो। 8-10 किलो बतावत है। हाँ। बिन बिन धरा। वाह, बस चार पाँच बाल ले लो बस। तो हियाँ बाल देखावे आया है, बिने आया है? देखात तो हमहू के बाटे। तोका दिन में देखात है? नहीं, आंधर होइ गए ही हम। चला।